तोहार हमरे मेहररुआ से का बाझा है हो? हैं? का बाझा है तोहार? तू ऐसे का ई मांगत जांचत रहत हो हरदम? हैं? दोबारा जब तू फेसबुक पर वो एक्का मैसेज कर दियो ना, तो तोहार हाथ तुड़ारब ससुर नहीं के, चरकट, दलिद्दर ससुर नहीं के। सोझे मर्द हुआ, मर्द से बतुआ, का मेहररुआ से लिबिर लिबिर तू लाग रहा था। ए सुपुट्टू, औकात में रहो, ठीक है? वह हमें फ्रेंड रिक्वेस्ट भेजे रही, हम उन्हें नहीं भेजे रहन। जब वह फ्रेंड रिक्वेस्ट भेजिन, तब हम चैटिंग किहन। ओमन हमार कौन गलती है? बात वही आगे बढ़ाइन है, हम नहीं आगे बढ़ाइन है, समझो? अब बिना मतलब हमें तो गियर में न लिहो, नहीं ठीक खाई ना, हम जराइत नहीं, कितना धनी हुआ। वह हमें फ्रेंड रिक्वेस्ट पहले भेजिन, तब हम ओका एक्सेप्ट किहन, तब हम बतवाइत है। हम का जानी तोहार मेहरारू है के केकर मेहरारू है। रुका, आज तुम्हें हम मनई बनाए तब छोड़ब। भाई तू जाने कहाँ ससुर नहीं कहे, तोहार बियाह गवन नाई भय है, तो तू गाँव भर के मेहररुअन से चैटिंग करबो, मन से चुम्मा मंगिहे ससुर नहीं कहे, फेसबुक पर दलिद्दर सारे नहीं कहे, यका खत्ती हम तोहरे ऊपर करब मुकदमा, और तोहार हम का बताई हड्डी तुड़ारब मारी के ससुर नहीं कहे। करो तुम मेहरारू से चैटिंग ससुर नहीं कहे, आज तोहार हम लीज निकाल लिए, मार के भुलाई जाबो तुम मेहरारू से चैटिंग करब ससुर नहीं कहे, भिखारी सारे नहीं कहे। आज नहीं भैया, ये हमार गलती नहीं है भैया, गलती नहीं है बाबू, हम तो हेलो हाय के चक्कर में बाझ गए, तो नहीं, नहीं पता भैया, तोहार बप्पा वही हम फेसबुक पर हम ही रहन चलावत रहन, जैसे तू चुम्मा मांगे रहा। हम यका बसैतिया नहीं बोलन हा, यसे नहीं बोलन हा कि तुम्हें मिलकर तबे समझावे लायक है। बिना बुअद हो जाए तुम्हें कैसे छोड़ दे, हम ऐसे कैसे छोड़ब? वहीं अपना कूटब, ओकरे बाद लइके चलब तुम्हें थाने, जब पुलिस के हवाले करब, तुम्हें हम बर्बाद करके तब छोड़ब। हमार मेहरारू पब्लिक प्रॉपर्टी नहीं हो, जई आवत जई वैसे लिबिर लिबिर बतुआए, फेसबुक, व्हाट्सएप, इंस्टाग्राम, कहूँ काहे तू बतुआने, वैसे हमें खाली यही जवाब दियो, तोहार इतनी बड़ी हिम्मत हो जाए। अरे, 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 नाही हो सुपुट्टू, छोड़ो यार, छोड़ो, छोड़ो, रहाई दियो, रहाई दियो भैया, अब रहाई दियो, ठंडी दिन है, ना मारो इतना, कहूँ मर गिर गए सार तो माछी मार के फांसी, छोड़ो भैया, छोड़ दो, ए। अरे छोड़ दो ना, बनाई का तुहूँ एकदम से तवान हवे लगा रे, छोड़ो का। काहे बौरान है सुपुट्टू, का काहे मारे डारत हो, वैसे मरा आदमी है वो, बिना मतलब के काम करत है यार तू, कौनो मने ब्लाइंड पॉइंट से काम कीन जात है कि जहका पैबो तो एक मारे पीटे लगबो। ई कौन बात होत है? अरे काका, तू जाने ना, ये का सारे बहुत घटिया आदमी है, बहुत नीच का, हम सारे का सरिष्ठ जानत रहन। यह ससुर एक ठो फेसबुक चला है, वह पहर हमरे मेहरारू से पिछले ये 8-10 रोज से लिबिर लिबिर बतुआत है। ना, ना था है कि हम ही ओका चलाइत है, हम ही ओका बनाए हन। काल ये हद कई दिन वसे कहा तेका हमें अपन मोबाइल नंबर दे दियो, अब चुम्मा दे दियो। मने रतिया में, आई रतिया में नसार का हम कूटित, लेकिन थोड़ा अदब लिहाज केहन कि गाँव में अब राज हंगामा होई, तब दुनिया के मनई जनी है और बवाल दुनिया भर होई। या न सार का हम मारे न तवन मरबे के न भाई, न थाने अब दिया उनके नाव करब मुकदमा। न सार से हम बियल न बिना लिहन तब कहो काका तू छोड़ा बनाइए न कौनो कर में। अरे नाही सुपुट्टू, जब तू ही बतुआत रहो यार, तब काहे कहीं आखिर बवंडर के हो? छोड़ा फेसबुक वेसबुक के बात हुए, बस कुछ कहे होते तब हम कहित ले जाओ थाने वाने दे दियो है। अब फेसबुक का कवन बात की जाए सुपुट्टू, छोड़ा यार तू तो सरिष्ठ मनई हो, इनका तो ऐसा काम है रहत है, रहा जो ना बवाल करो भैया। नाही काका, छोड़े बरे तो बिल्कुल हइये ना, ये बड़े घटिया हैं, इनके 14-15 गर्लफ्रेंड है, वही फेसबुक पर यहाँ ये सबसे बतुआत हैं, हम जानित है इनके सारा खेला, ये नहीं छोड़े लायक नहीं है, इनके चक्कर में हमार बियाह हो सकता है, बहु लड़किनियों से इनके चक्कर रहा, जानो छोड़े ना, हम तो नीबर रहन तो ये हमें डरवा धमकाए के बैठा दिन, नहीं कुछ हम बोल पाए, लेकिन ये छोड़े वाला मनई है नहीं। देखा तो काका, देखो, देखो, हम कहत रहे सारी ठीक मनई नाई है। यका बक्से भरेक नाई है, लइके चलो गाँव भर हमार दियो साथ नाई, सार गाँव गढ़ा के देई। लइके चलो थाने दीन जाए का सारे कहिया, और ओकरे नाम लिखाई मुकदमा, सारी वहीं पर जेल में सड़े सारी। नहीं, नहीं, ये मैं न करो, हम आज के बाद कसम खा ली तो मोबाइल कूच डालब, कब्बो जिंदगी में फेसबुक के उंगली नाई धरब, पार हमें छोड़ दियो। ना, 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 माने लायक है ना काका, बताओ, जैसे हम ना होई, हमार मेहरुआ होत अगर हमरे जगह पर, तब तो ये पलझाए लगे रहे होगा। और पलझाए के मने हम बताओ, पलहेरे के बानर हो जाए बिना मतलब के, लइके बच्चे हमरे एक कहिए नहीं है, लइके चंपत हो जाते, काहे ना लागत कहूँ, ये नहीं छोड़ा लायक है, ये नहीं है। या कहे सुपुट्टू कि कुछ भय नहीं, जानो, तू रहो, तू संभाल लेहो मामला का, अब रह दियो, गाँव के बहिरे न ले जाओ, बात बेइज्जती होई बिना मतलब के। अब की जब ये कौनो हरकत करी है, तब हम नाइयन के कौनो पक्षधर रहब, जानो, तब तोहार जौन मन कही तौन कह डारो। अब की मामला यहीं कह दियो शांत, मार पीट लिहो बलगरे, अब इन्हें छोड़ दियो, कुछ दिन इनके ऊपर निगाह राखो, जानो। अगर आप ये वीडियो YouTube पर देख रहे हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। अगर आप Facebook पर ये वीडियो देख रहे हैं तो हमारे पेज को लाइक करें।